हमरे तीन लड़का है, तीन में एको वहाँ नहीं। ये पता नहीं कहाँ चला गया है, चोर आटे। का रे कलुआ, यहाँ आओ। का भा? अरे यहाँ आओ, पहले बताओ हमका। हाँ। देखवार अवइया है, तई ढंग से पहिन वहिन ले कपड़ा। अरे पहिर पहिर, का भा? अरे ऐसे कैसे, कम से कम देखवार आवत है, कायदे सल बज ले। अरे कच्ची तो होई, पक्की हो जाती है, का जौन बात है ले। अच्छा चल ठीक है, तई पानी सानी जुगाड़ करे, आवे वाला है देखवार। सब लिया रखे भाई अंदर। लिया है? हाँ, लिया। चल ठीक है फिर। काहे बताए हैं, हम लिया सब व्यवस्था कर दी है। ठीक है, ठीक है। और छोटकवा कहाँ गवा? छोटकवा कब फोन फकड़ा करे थे आपको? काजी कहाँ घूमत रहा था मोबाइल में? पढ़ाई का होई लागल। फोनवा करी का होए लगे? हाँ, देखा तब तब। कहीं देखा फोन लगाए के तो घूमत रहा था, ओकर कौनो पता ही नहीं रहा कहाँ रहा था। हेलो, हेलो, अरे भैया आवा यार, तू बाबू, देख, देख, बाबू आज तक कहाँ, जल्दी आवा। भाई करवा, आओ जल्दी, बाबू बुलावत है। हाँ, रख फोन, आओ। आवत है, कहता है, आवत है। का बाबू, काहे बरे बुलाया? कहाँ रहे घूमत? गोली खेलत रहे। गोली खेलत रहे, गोली खेले के समय चार ठी मेहमान आवत है दुआरे, देखवार तोरे बड़के भइवा का, और तू जो ना दे गोली खेलबे, हियाँ पानी सानी पियावे कहा, देखा कहा कि नहीं तू? चला ठीक है, पानी व्यवस्था उवस्था सब उसका ही हो देता है। हाँ, करा जल्दी से, करा भाई, भाई आ जाइए सब, करा जल्दी से व्यवस्था। गोली वोली बहुत ज्यादा खेला जिन। गोली खेला। मोर बियाह हो जाए, खेल खूब गोली वोली। ठीक है। हाँ। चल ठीक है, जा जुगाड़ कर, जा पहले। बाबा जय राम जी की। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम भैया, जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। बैठे, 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 बैठे। आवा भैया, बैठे, बैठे, बैठे। आओ भैया, ऐसे बैठे, आवा, आवा, बैठे। एको लड़को नहीं दिखात है। ए लड़कियो, ए लड़कियो। हाँ बाबा। अरे देख, मनई आया है कुछ, देख पहले, सबसे पहले नमस्कार जोहारी कर। नमस्ते, नमस्ते। भैया नमस्ते। नमस्ते। भैया नमस्ते। नमस्ते। हाँ, पानी वानी, हाँ, पानी पी के जल्दी व्यवस्था कर, जल्दी, जल्दी। और बाबा, का हाल है? ठीक है। धान वान काट गया? धान ये कटत बाटे वही। हाँ। बस ये सीजन है, आलू की तैयारी भय है। अच्छा, अच्छा। धान वान कट गया है। कौन बोल रहा, बोला जी फोर? हमरे खेत जो फोरे बोल जात का। हम तो सुने रहे तो यहाँ गोला बोल जात। नहीं, गोला तो नहीं बोलते। हाँ। नहीं। ला भैया, नाश्ता वास्ता करें। नाश्ता वास्ता करा भैया, कराओ नाश्ता, करा, करा। अरे, कई लेत है। अरे, कई ले भाई। अरे, हमरे दरवाजे आए हा, कम से कम एक हवेली, कम से कम नाव सुने हो गया। हाँ, हाँ। तबे तो आए हा हमरे घरे। सुने ही। हाँ। हाँ। तबे तो पनिया पियत रहा ना। अच्छा, ये बताओ बाबा। हाँ, हाँ। कौन धनवा बोए हा? हमरी क्या 6444 बोले थी का? ये कौनो धान है? हाँ। महिंद्रा 3030 लगावा। मैं एका तो हम आज तक सुने नहीं रहे। बहुत बढ़िया धान है। सही? हाँ, हाँ। तो आज चलो, अब अगले बार, अब जोरा टाइम व्यवहार तो हो ही जाता है। हाँ, हाँ। बताया तो वह ले आओ। हाँ, हाँ। हाँ? और कुशल मंगल है? हाँ, हाँ, ठीक है एकदम। और जो ना का कि और घर में लड़के नहीं है का? हाँ, लड़के वन। हाँ। लड़कवा रहा, एक ही परदेस में रहा था। अच्छा। ए, बड़कवा तो जौने के देखे आया है, वही घरा में। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ओसी बड़का परदेस में रहा था। ओसी नहीं, वो बीच वाला आया। अच्छा। हाँ, बीच वाला आया था। मतलब शादी ब्याह में क्यों नहीं रहा? अबे क्यों ना है, वो तो पहले लड़के तो बात चलाए रहे। हाँ, हाँ, हाँ। पहले लड़का आया था, वो पानी पिया भाई। दादा, बाबा बोले। अरे नहीं, ठीक है, हमरे दरवाजे आए हैं। अरे नहीं, ठीक है, धरे रहा, धरे रहा। हमरे दरवाजे हैं, हमारे सब, हमारा कर्तव्य बने कि आप लोग पहले पिए। नहीं बाबा, ले ले। नहीं, आप धरे रहा। आप ले ले, आप ले, अच्छा, जब इच्छा है तो। हाँ। ले, पी ले, तो फिर बुलाई लड़कवा का। बुलाओ लड़कवा का। ए छोटको बच्चा। आइए बाबा। अरे देख, कलुआ तैयार वैयार भा कि नाही? तैयार होता है। तैयार होता है? हाँ। देख, जल्दी से आवे। बिल्कुल भाई, कट लगावा। भैया, लड़को बुलाए ही। हाँ, आवत है। लड़को बुलावा, देख। हाँ, लड़को बुलाए ही, आवत है। हमरे यहाँ गाने में कटिंग शुरू हो गया है। हाँ भैया, कैसे करीब करीब कुल चलता है। हाँ, हाँ। वाह, लड़को आए हुआ। नमस्ते, नमस्ते। बाबा नहीं है? हाँ, हाँ, ये लड़को आया। अच्छा, अच्छा। सबसे बड़ा बेटवा हमारे आई। लड़का तो ठीक ठाक है। अब कमासुत समझ में आवत है। हाँ, पूछ ले, खुदे पूछ ले, गूंगा बहिरा नहीं बा हमारा लड़का। भैया, का करत है? गाड़ी उड़ी चलाए भैया। कौन गाड़ी चलावत है? ट्रक। ट्रक चलावत है? तो रेता लादत की फल फ्रूट? नहीं, जौन सामान मिल जाए, चाहे जौन सवाई जी। अच्छा, तो कहाँ से कहाँ चलत है? बम्बई, कलकत्ता, पूरे यूपी। अच्छा, अच्छा। तो कुशल मंगल है? एकदम बढ़िया। कब आया है? अरे, एक हफ्ता हो गया है। बाबू फोन करन, कहन चलावा। हाँ, हाँ। शादी ब्याह करे के है। हाँ, हाँ। तो अमन रहे, रहे मार, कहा जाने तो फिर आवत है। नहीं, नहीं, ठीक है, महतारी बाप कहा माने के चाहिए। बाबू बड़ा सम्मान करे थे। नहीं, नहीं, करे के चाहिए। आजकल के तो लड़का सम्मान ही नहीं करता है। हाँ भाई, बुलवाए तो मानते हैं, लड़कियाँ बुलावे। नहीं, नहीं बाबा, आप बहुत बढ़िया संस्कार दिया लड़किया का। संस्कार में कमी नहीं वो अच्छा खासा पढ़े लिखे हैं, ऐसी बात नहीं है। हाँ, हाँ, पढ़े लिखे सब समझ में पढ़े हैं। बीए फर्स्ट ईयर है। ठीक है। बीए फर्स्ट ईयर है? अच्छा, अच्छा। कहा थे बाबा, हाँ। लड़कवा तो आपको बहुत ठीक है। पसंद है? हमें लड़किया के जोड़ मेड़ो का है। अच्छा, अच्छा। सब ठीक ही ठाक है। ठीक। हाँ। तो अब बताओ, तो आगे का कार्यवाही की जाए? ठीक है, लड़को भेज दे। हाँ, लड़को भेज दे। जा, जा, जा घरे। चलो। हाँ, चलो। चलो। भैया, भैया। चलो। का कहा? तो मान लो बाबा, अब तो लड़कवा हमका पसंद आ गया बा। हाँ। अब आगे कुछ लेन देन, मांग जांच। अब लेन देन का भगवान हमरे इतनी बड़ी सब देहेन, यहाँ ज्यादा नहीं। हाँ। फिर भी तो कुछ चाहबे करी, आज के जमाने को थोड़ा सा चले चाहिए। अरे नहीं, कुछ न कुछ तो बतवाएंगे पड़े आप। अरे, भाई। अरे कुछ नहीं, ज्यादा ज्यादा अब देखा कहा हर चीज माँ कोठी, हर चीज देखते हैं यहाँ, कोनो मतलब दिक्कत तो है नहीं। हाँ, हाँ। फिर भी थोड़ा बहुत 2 लाख दे दे, ज्यादा नहीं। अच्छा। हाँ, बस। 2 लाख रुपया दे दे, बियाह कर लेबे। हाँ, 2 लाख दे जाए कि दो चक्का गाड़ी दे दे, कौनो बुलेट उलेट है। अच्छा। हाँ, बस और कुछ 2 लाख, दो चक्का गाड़ी है, हाँ, बुलेट। बुलेट। हाँ, वह अच्छी गाड़ी होत है। तो अंजनी भैया, ये तो हम पढ़े लिखे कम है, कितना बनता है 2 लाख रुपया कि बुलेट कितने का है? अरे, 5 लाख पड़ जाएगा। अच्छा, अच्छा। तो ज्यादा कहाँ मांगत है? हाँ, हाँ, ज्यादा कहाँ ज्यादा मांगत है? अरे, तो अपने क्वालिटी से बात आदमी करा था, अपने हैसियत का ही। ये बताओ दादा। हाँ। 2 लाख रुपया दे दे, अब बुलेट दे दे भाई, बाकी और कुछ बराती उराती के खाना वाना कुछ चाहे ना? अरे भाई, वो तो चाहबे करी तो। ओका कहाँ बताएं? सब बताई लोग, लोग सब एक चाहिए। और का? तो खानवा चाहे? अरे, खानवा ना चाहिए फिर। तू है तो पूछत है, खुल के बता दे का का चाही। बस खाना बनवाए दे। कितना बराती है? अरे ज्यादा नहीं, 400-500 आदमी ही, बस ज्यादा ना चाहिए। अच्छा, अच्छा। हाँ, ज्यादा बराती नहीं, 400 ही 500 आदमी बस। मेहरारू लिया क्यों गया? नहीं, गाँव देख, अरे यार, इतना बड़ी जमींदार है ये, मतलब हमारे जवार बहुत दूर बड़ी जबर है। मेहरारू बराती ही नहीं। अरे लड़का तो थोड़ बहुत तो जाबे करी है बच्चा, बच्चा, अरे वो तो छोटे नहीं समझता, अब तो जमाना ये चला बाटे। हाँ, हाँ, जमाना तो चलता है, मगर हम ही जाना चाहते हैं, मेहरारू खुद देख पड़े। नहीं, कुछ नहीं, उन्हें कुछ जिदे है। अच्छा। हाँ। का हो अंजनी भैया? अरे पूछ ले, कपड़ा वपड़ा तो नहीं लागे बाद अरे में। तू है तो पूछा है का मैं नहीं, कुछ जिदे हो, जा, हमारा तोहार पक्का है, सब कुछ पसंद है, सब ठीक है। हाँ। हम तो सुने हैं बाद में मेहरारू जाए के बाद लौटे के बाद बड़ी नौटंकी करत थी। कुछ नहीं हो, हम संभाल लेब, तू टेंशन जी ले है। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है, और कुछ? बस ठीक है फिर। तू नौटंकी लेके अउब्या? नौटंकी? हाँ। हमरे किया तो नौटंकी नहीं चलते। ऑर्केस्ट्रा चला था। ऑर्केस्ट्रा कहाँ लेता ही? हाँ, ऑर्केस्ट्रा ले आया। चला ठीक है। हाँ। हमरे यहाँ जनिक बागिया, हमें बागिया में लगवाऊ ऑर्केस्ट्रा। ठीक है, ठीक है। बारात रोका। ठीक है, ठीक है। चला, ठीक है। पानी आई, हाँ। टेंटे में रहे के पड़ी, बाकी और कुछ कहीं न पाओ, जान ले। चला, ठीक है। हाँ? चला। चला जाए? हाँ, हाँ, चला। चल बाबा, राम राम। राम राम भैया, राम राम। चला भैया फिर। मिलेन तो अच्छा मनई हमका, लड़का पसंद करके गवे हैं, अब दिक्कत नहीं बा बहरहाल। अब देखा, दिन बार धरे क, अब शादी बियाह हो तो छोटको को बोलवाए ले, परदेस गा है, तो देखा चाहिए है। अभी कितनी दूर तुम्हारा घर है? बस चलते रहो, आ गया है। अच्छा, एक बात बताओ। तुम्हारे बाबूजी कुछ बोलेंगे तो नहीं ना? काहे बोलेंगे? नहीं बोलेंगे ना? नहीं। नहीं, अचानक से ऐसे एक लड़की को लेके जा रहे हो घर पे, तो मुझे लगा कुछ बोलेंगे। नाही, काहे बिना बोलिहैं? अरे चल दिया, बनौबू, खवौबू, सेवा करबू बाबू, तो काहे बोलिहैं? क्या खाना भी बनाना पड़ेगा? फिर? ना, मैं ना खाना बनाऊंगी। काहे लिए? अरे, मेरा मेकअप खराब हो जाएगा ना। तो बाबूजी क्या, मैं बना के खिलाऊंगा बाबूजी को? वो सब मुझे नहीं पता, मुझे यहाँ पे ले आने से पहले सोचना चाहिए था ना। मैं मतलब मेकअप करके घर में बैठोगी? हाँ, तुम खाना बनाना, मैं खाऊंगी। और बाबू को, अम्मा का सेवा कौन करेगा? तुम। हम करेंगे? हाँ। कमाने कौन जाएगा? तुम। सब हम करेंगे? हाँ। तुम बैठ के आराम करोगी? अच्छा, तब तो बाबू तुमको भी मारेंगे, हमको भी मारेंगे। वो तो पहले सोचना चाहिए था ना तुमको, मेरे को लाने से पहले सोचना चाहिए था ना। यार, मेरा पैर बहुत दर्द कर रहा है। तो अब का, तोहे गोदी में उठा ली? चलो, बढ़िया है गोद में उठाने के लिए। घर आ गया, चलो। अच्छा, आ गया है? हाँ, घर बस बगल में है। अच्छा, बगल में है। हाँ। हाँ यार, जल्दी चलो क्या? देख बच्चा, लड़कवन जवन आटे यार, बियाहवा तय होइ गया है, और ओका संदेशो दे रहन, वो लगाए रहन कि नहीं? बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते बेटा, नमस्ते, नमस्ते। और बाबू, तबीयत उबियत ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। और तू परदेस से आवत, लौट गया का बच्चा? हाँ, आइए। चलो, बहुत नीक करे, पहले ही बतावा हमका। हाँ। ई केका लिया के आए हा तू? ई तोहार पतोहिया है। बड़ बदतमीज नहीं तो। पतोहिया, अबे तोर बताओ बड़का भाई घरे में परा बा, तैं जोर आते यहाँ दुल्हन लिया के पहले लेके चला आए। तो बड़को भैया ना करिए, तो हम बियाह ना करी? अरे बेइज्जती नहीं हो, जब देखवारी भया हो पागल, एका कैसे करी भगवान, ई तो हमारी सब बेइज्जती हो जाई। अरे राम हो, ए कलुआ। हाँ बाबू। यहाँ आओ, पहले देख तो। का बा? देख पहले, देख। छोटुआ तोर भाई। भैया खुश रहो। देख तो पहले। दुल्हन लेके आए बाटई। दुल्हन ना होई बाबू, तू काहे मार गुस्सा जा, दुल्हन ना होई, मार के यार दोस्त साथे हो तो। अरे अच्छा पूछ, पूछ, नहीं पूछ, पूछ ले। का हो, पूछ, पहले। अरे बाबू के हम कहे अकेले रहन, बनावे खवावे खातिर एक पतोहू लिया आई रही। अच्छा, तू बियाह कइले हा? हाँ। का यार, तोरे शर्म लाग है तनिको? अरे, हमार मुँह अरे लगता तो है, हम तो बियाह करे में कौन शर्म? बाबू के सेवई तो होई, तोहार सेवई तो होई। तो हम बियाह हमार ना हो, खाना, हो गया। खाना खाए के तो ना मिली। पहले बड़काई के बियाह चाहे पगली, ऐसा कर, एक पहले पहुँचाओ, एक घर हाँ। जल्दी पहुँचाओ। ये देख, छोटको एक बियाह कइ लेई, तब एक लिया काहे दे रहे? पहले बड़काई के बियाह कइ लेई। गलत ना पड़े, हमार बियाह कराओ ना, लेकिन बियाह मारो ना, ना, हम घर नहीं, भगा, भगा भाई। नहीं, हम घर में जा, पहले पहुँचा के आ, पहले का भगा, ले जाए, जा। कहाँ लिया जाई हम? घर हमार हटे, हम रहब घरे में। नहीं, तो कने रह जे, पहले काहे ना रह जे? बड़काई के बियाह हो जाए, तब रहा तो दोनों बड़काई के कहीं जाना बियाह। अरे भाई, ये चार ठी भाई भड़क जाइए, कैसे होई, नहीं पगलान है का? मतलब हमार बियाह होगा तो इनके ना होई, भड़क जाइए हम देख के। बड़ा भाई तो आटे ना बाटे, बड़ा आटे ना हुआ। आटे तो। तो फिर ऐसा कर, हम सुने नहीं चाहिए, तय कर लिया जा, जब बियाह हो जाए तो आए अपन रहे। पहले सुन, हाँ। इज्जत से भाग जा, चल भाग जा से। अच्छा, ठीक है। चल, चल, हम क्या भाई, चल, भाग जा कहो। अच्छा, ठीक है बाबू, हम लिया के जात है। हाँ। बड़का के बियाह कइ लिया। ठीक है। हमका बुला लिया, संदेश दे दिया, फोन करा दिया भैया से, हम आ जाबे। हाँ, ठीक है, जा, जा, ठीक है ना? जा, जा लिया के भाग। चलो आया, जौन देखा था, जौन है, नहीं आया बा। देखा है बाबा? पर तो पर्दा ही नहीं है। देखा था, मारे से नकिया कटाए जावत रहा नहीं तो। नकिया तो बाप है, बाप है, नकिया कटा। अरे, अरे, रहते अपने घर में तो नकिया कट जात, पागल, तोरे बियाह के चक्कर में तो हम परेशान हैं। पहले बतावा ना, पहले बड़कवा हमार बेटवा परे है, छोटकवा सा बियाह के चलो आए बे, ये है। तो हाय का, हम अब का कही, हम ओका समझाए पाओ? नहीं, अब सही है, ओका भगा दिया, घर में रखे ओका भाई। बिल्कुल आप टाइट रहा बस। हाँ, बिल्कुल टाइट है ये। ज्यादा टाइट नहीं। ठीक है, बियाह हो गई तो का है, कल हाँ। तक रही। छोटकौना कहीं ध्यान दे रहे थे। ठीक है। चल दे बाबू। चल, हाँ, चल अब। चल, अब का बताई, अब चली गई खेते बाड़ी, समय पास के आई।